खाए ला, खाए ला, खाए पिए के बढ़ी मोटाई जा, और दूध खूब पिया करा, और खूब चूनी चोकर खावा करा, एकदम ना मोटाई के हाथी होइ जा, हाथी। जहिया जे देखत कहे, "हाँ, भैंस पाले हैं रुनझुन।" एक नाते तोहे इतना इतना दूध पियाइत है, और एक एक तसला चूनी चोकर नाइत है। हमार मुँहा का चाटइ आवत हऊ, मुँहा चाटे पेट भर जाए। हाँ, खाए ला, खाए ला, खाए के एक बाल्टी पानी पी ला, पानी पिए के एकदम मस्त बैठा। हाँ। ए दीदी हो। का बहिनी? तो भैंसिया बियाई गई का? हाँ बहिनी, हमार भैंसिया दुइ बहिन होइ बियाने। ए दीदी। का हो? का बियाई बाटे? ए बहिनी, कहाँ रहत हो तू हो? 2 महीना होइ हमरे भैंसी के बियाने बहिनी, तोहरे घरे दूधो भेजवाए रहे है, आ तू कहा तू भैंसिया बियाई गई, आ का बियान है? बहिनी, तोहरे देखात ना का हो गई? देख ला। ए दीदी, देखे से कैसे पता चले हो? अरे का ये बहिनी, का आग लगाऊ? ए पड़िया पड़वा तोहरे देखे से ना पता चले? ए दीदी हो, हाँ? एक के तो दू ठे कांग बाटे। हाँ। मतलब भैंसा होई। धत बाऊ रही, गजब बाटू बहिनी पागल। पड़िया है, आउ भैंसा ले। आ तोहरे, चला देखाई, चला, चला देखाई। चला, तोहरे मेहरारू मनई में फरक ना देखाता है। यह देखा, देखा या, यह देखा, पड़िया है। कंचोदा नहीं तो त। पोछी से पता चल जाई कि अरे पड़िया बाटे। भगवान, पोछत बाऊ रही नहीं त। अच्छा दीदी, ओके गंगिया से पता चलत बाटे। अरे राम हो राम, बहिनी हाथ जोड़त है, हाथ जोड़त है, जा, जा, जिन लगावा तू पता, पता जिन लगा बहिनी, जा, जा। ए जा। दीदी, तोसे पूछत ही, बताऊ ना। जा। तू जात बाटी। पोछे से पता लागे, गाड़ी से पता लागे, मेहरारू हैं बहिनी कि बेलायत लंदन से आए हैं, उहव जनिहे कि हम मेहरारू है कि मनई है। ए तेरे मेहरारू के भला भइन।